एक तो सुबेरे से ही बिनत ही, जीव जियाइ गया बिनत बिनत, कान नी कब खतम होइ। एक तो इतना पट्टा कम है, मंगाई यही लावे का, गहुइया बगिया मुछरे लाग होई है। तो लावत ले। होई है। लई ले पट्टा। जहाँ रहा तुम लोग पदे फोन टनकाई दिए, एक अली ना ओकर अली, पैसा दूर रहा। जब जहाँ आ, जब काम लागे तो फोन न करा जाए। कहाँ से पैसा लावत है फिर? तू देखू का, आज देखा दे, जय में सारे सब रड़ुए सका बियाह होई, जौन कल घूमत न देखी जाए, ओकर बियाह होई। हाँ, ओकर लिए कोनो काम नहीं है। खाना मार बियाह करके भजाए देंगे। बियाह करा जी, नहीं फंस जाए। कमाए धमाए के कहू नहीं, बियाह करा सा। तो कतने कहे पे करा, तू दुनी कानी कहे यहाँ हमरे घरे में। अरे काहे यहाँ, वहाँ बियाह करवा सा, कहाँ देखत है, जा, जा बटोर लगा गेहन में कतौ लड़की। अब वो तो है बियाह, ऐसे वैसे न होए, ऐसे होए, ऐसे होए, जौन लूली लंगड़ी होए, वही सा बियाह होए। वही से करवा दे, पर करवाई दिया। ठीक है? एस परेशान है बियाहे बरे, एस जिद करे है कि अगर लूली लंगड़ी हमसे बोलत ना जा, जब तक कहू जिन हाँ, ठीक है? ले, बियाह चला करवावा इनका। बियाह करे बरे परेशान है, बड़ा है। एक ही आवत है का, एक आँखी कानी बा, एक आँखी अकेला में कराई दे। पहिले बताओ, इन करत इनका सार दिन में मुँह आज जैसे ऊ रहे, वैसे ही वो अपन घूमे, का आँखी वो अपन दबाए, दबाए घूमे ही पाछे, पाछे अपन। जा, जा, चला, हम तो जाती कही दे कि का कहत हैं, बियाह कराऊ ना इनका। हाँ, वो कनेक साथे कराई दे। चला, ठीक है, जाते ही गुस्सा बैठा जाती कही दे कि तहा बियाह चलते हैं, अम्मा कराओ। बताओ, कानी है। ठीक है। ये तो जब इनका सब कहा हमार बियाह करा, तब इनके सबके मुँह फूले कि हमार भौजाई है, यहू हरामिनिया, ई जान देना अगर करवाई देइहैं, आई जइहैं, तो बटी जाए कुछ न कुछ। यही खातिर हमेशा करत हैं। हमरे महतारी कुछ ना समझ में आवत। का बा हो देवर? देखा ठुनकियाऊ पुनकियाऊ जिन, ठीक है, हमका सखिया जिन, हमसे बोला जिन बस तू। हम का करते तो का जौन हमसे गुस्सा ना है। अम्मा एक लड़की देखे यहाँ, वो ऐसन कानी बा। हम कनियो चली। कानी चले ना? हाँ, हमका सब चले। चला फिर ठीक है, इतना बियाह में जिन परेशान हो, नहीं तो वो कनिए आए तो तोहरे मुँह में मारबो करे दो तीन ठी। तू मारा तू का? बड़े परेशान हो। बियाह इनका लड़की चाही, चाही जैसे चाही, बियाह करिए चाही जैसे। और का? अरे एक आध दुई महीना रुक जा, नीक के मिल जाए। तू तो एक आध दुई महीना, तू 2-3 साल से हेरत है एक आध दुई महीना के। आज 4 साल होइ गवा। एक आध दुई महीना, एक आध दुई महीना कर दिया, जब तक बोली नहीं तब तक तुझे सब फायदा उठावा तू। इतना मार परेशान है तू। और तोका का? खाना ना मिलता, पानी ना मिलता है, तोका काव ना मिलता है, तोका दरही कपड़ा ताए धोई देत ही। कहाँ दे तू, कुछ ना दे तू। हाँ, इहे रखा था, मेहरारू आवे तो करे। और का? उहो कहे कि उ भी आई के रही। चला ठीक है, ताहे बियाह हुआ, ऐसे कानी वाली लड़की कोई जाए। खुश है अब? हाँ, खुश है। चला अब, हंस देता ही एक बार तो। रहा दे तू, चला। चला, हमू चला अब। ए भौजी, एक बात कही। का दाँत चिगारत चलावत? अब, अबे तक तो मुँह ना बावत रहे भाई। अरे तू कान के ठीक से ना बोल, तू कान के दाँत चिंगारे बोलती है। वो बताई ना। हाँ। एक लड़की में फोटो दिखाई देती। का करबे का फोटो देख के देख के वैसे कानी आयु। कंटे पर ये सिया है। चाहे तो बहुत नीक ना है, ठीक है। कहते नंबरो दे दी, बतलाई लेता ना होए। हाँ, तो उहे तो, जाते ओकरे घरे। उहे तो मंगाई आई रहे हैं। बड़ा नंबर ले वाला बना है, बतलाए वाला बना है। और का? दूसरे बहुत बुराई करनी, अपना बहुत नीक यहाँ है। तो बहुत खुशी यहाँ बियाह करे में। आ तो खुशी न रहबे। मार काजनी के थकन का कमी है। कहा बियाहवा हो जाए तो टेंशन जिन ल्या। तू काहे गुस्सात या हमरे बियाहवा के नामवा सुन के? हम काहे गुस्साई? आ लागत तो वहाँ गुस्सात या, मुँह न टेढ़ कह के बोल दिया। एक तो जोन कमाई होए सारा बोका दे लागे, हमका का दे? हम काहे गुस्साबे? ताए बियाह होता, हम तो खुशी है, नाचबे खूब भौजाई। चला ठीक है, पर देबू ना नंबर। चला भाई, घर में अब देब। चला ठीक है। अब एकर बियाह होइ जाए, अब जौन पैसो हमका देत रहन सब ओका दे लागे। कई दिन हमका दे, कई ले सही है।